साले का उचरना कर। साले कौन है? यार, बहुत तेज दिमाग खराब है साला, बेहन कम पड़ गई यार हमार। कहाँ मिले, कहाँ नाही, ये मनई सब बैठा है खेते में यार, बहुत दिमाग खराब है यार, का करी, का नहीं। का हो झगरू भैया? हाँ, बोल बे। कहाँ जाता है? अबे लगवावत है पूरा, बेहनिये ढेर कम पड़ गई, कहाँ मिले बे? हाजी बारू का? बेहन अबहिन तोहार कम हुई है। जुगाड़ त है। तो बताओ ना, कहाँ है? खर्चा बर्चा कराई पड़ी। हाँ, कइ देबे, चल। कहाँ हो जुगाड़, चल। चला, वहाँ मोटू जौन है, गौना का, उन्हीं बेहन उचरतिया है। अरे यार, तब तो काम बन जाए बे। देखा, चलत तो है। हम बतलवाओ उनका, तो पीछे बोरी में भर के लइ भाग लेहा। बस ठीक है, काम बन जाए, एक बोरी काम है हमका। हाँ, तो यही चला, वहीं उनकर खेत है। चल। वाह, उचारत है। एक हम जाते हैं, एक बोरी रखी है, डेढ़ बोरी जरूरत है ना? बस, एक बोरी भर ले, चपक के हो जाए हमारा। हाँ, और भर ले, हाँ। और भर ले। ठीक, हम जाते हैं, ओका बतलवा दे। पीछे देखो, पीछे। पीछे तो देखो। अरे मोटकू भाई, नमस्कार। आय हाय, हियाँ ना, नाश कर दे। कौन आदमी? का करता है बे? हम तोका नमस्ते कर दे, पीछे तू माटी मार देहा। तो का हालत बनाई देहा बानर की तरह। ये देखा, एबे नवा नवा खरीद के लाए, 1700 के एका लाए, 500 के एका लाए। बेहन, चल ठीक है, एका गंदा कैसे के सही करे हम। उचारा, हम धोआ देबे, चला उचारा। सही से उचारा, एको बेहन टूटे के न चाहिए। चला बहन, तोहार बेहन हाथ धोवत बिना निहुरा रहे। जल्दी जल्दी उचारा यार। हट जा बे, उचारे। यहाँ आके पूरा हमारा नाश कर देना हमारा। हमारा कपड़ा देखा था? हमारा देखा था, हाँ? अच्छा, ओका सब छोड़ा, वो बतावा, बढ़िया घरे में? ओ, ठीक है सब। उचरवा ले यार, 50 रुपये दे। 50 रुपये देगा? हाँ। तो लेकिन 50 दे दे, हाँ। सही से उचारा, एको बेहन टूटे न, बहुत महंगा धान है। अरे, एको न टूटे यार। ई का बा? ई का बा? ई का बा? कुछ नहीं, मोटकू भाई। एक, दो, तीन, चार, 10 पेड़। एक बोरी चाउर तो मार लेहा। एक बोरी के मार ले, तब बेहन ना उचारता, तो उचरवा दे हमें, उठ के। ई का करा? का करा? ते जा, जहाँ से आया हूँ, जा अपन। ये का करता है? हमको उचारे दे हियाँ से। मूड खराब करके रख। का बाबू? कुछ ना, कहा मोटकू भाई। हाँ। अरे यार, इतना के या बेहनिया में भरत है। अरे यार। ई के है यार? अरे रुक जा मोटकू भाई, रुक जा। अरे रुक जा। का हुआ? का हुआ? बेहन एक बोरिया हियाँ रखी रही। कहाँ बेहन रखी रहा? मैं भी देखे कुछ ना रहा। अरे यार, हम इतनी मेहनत से इतना उचारे कि बतावा, कुछ ना रहा। इतना उचारे के कुछ ना रहा, देखेंगे। ना बेहन ना, तू जाए ना पावे इस साथ। ये यार, हम कहाँ पैदा करी का बेहनिया? हम जाते घरे, हम तोड़े लगे। कहा थे 500 बनियाई छोड़ दे, गंदा करे यहाँ। पहले बेहन माँ एक बोरिया लेके आओ। कहा थे छोड़ दे बनियानी। बेहन लेके। ना छोड़बा। छोड़बा कि नाहीं? हमारा भी ईटस कपार सपार आज फाटी जाए। लागत था कि साले का। ला बे। बोलाओ, जल्दी बोलाओ। केगा? जे ले जा बेहन। के रहन भैया? तू ही लिया क्या? अरे यार मोटकू भाई यार, तोसे इतना प्यार करी, प्यार तू हट के ना, मार दे भाई, लेके आ पहले। बुलाओ पहले, बुलाओ। भाई, आज हम पेला जा। बुलाओ पहले। हाँ? बुलावा यार। केगा? जे लई गया बेहनिया और केगा? के लई गया? बताई के लई गया? का बताया यार मोटकू भाई यार तो। अरे बचाओ गाँव वाले। बचाओ, मार डाला। हट बे। ओ सारे। मर गया भाई। मर गया। हम कहा कहा तो बेहन ना उचारे ना चुराए है। कई कहाँ बेहन? हमका का पता के रहा। बुलाओ पहले, ओका आदमी बुलाओ। के रहन है? पता ना के आदमी, बुलाओ पहले चुपचाप। हम जाते कहते हैं। जा लियाए के आवा। लियाए ना, लियाए का पता लियाए ना के आवा ना है, वहीं गाड़ दे, यहीं पनिया में। अरे हम घरे ना आए, हम जाते हैं। कहाँ से लियाए के आवा ना बे? रुक, अच्छा बुलावत है। हाँ, जल्दी बुलाओ। अरे चोर सारे लियाए नहीं बेहन, मार करवाए दे। जा लियाए के आओ जल्दी। लेकिन हमका ना मरबा ना? हाँ, लियाए के, लियाए के, जल्दी। का खउबे? लियाए के आवा, पहले बेहन करवावा। दोस्त यार, तो हम बहुत मारे है। कहू, बेहनिया चुराया? चुराए के घरे लग गया, बस अब लागत है हमारे, तनिक बचा है, पूरा लग गया खेतवे हमारे। लग गा? काम से मतलब है, मोटकू जाए दिया ओका, ओका झेल ले है, मारे से ना तो ओका। जोन मरा मारे है। अरे अबहीं दर्द तो हाथ यही दम पे एक बोरी और ओकर सारे चढ़ावे का है। अबहीं हमहू के पी ले अगर ना पी ले यार, तू चल बे। ओके बतलाओ। हाँ, चल आवा। बतलाओ, बतलाओ तो। हाँ, वाह, वाह। चले वो बेच डालो, बेहनिया। बेहनिया बेच के आज साले खंभा है। तू भरा, हम आवत हैं ओकरे लगे से। जा। जल्दी भर ली, पियक्कड़वा हमरे कहे है, खाली जल्दी भर ले, तो बेच ही डावा। हो ये जुगाड़ हमरो लग गा, एका अपन बेचे अपन। यार, तो हमका का करेगा? अरे, हमका बर्बाद कर देन, एक बोरिया बेहन मार चुरा ले गए। अब फिर इतनी मेहनत से हम उचारी साला। बुलाया? भरत है? हाँ। भरत है? पिछवा भरत है, लेकिन देख के ना भाग गए। हाँ यार, भरत तो है। क्यों रे? चलो, चलो साहब। तो, हाँ भाई, ताकत तक हमारे बेहनिया कहाँ लग जाता? अरे भैया, वो पियक्कड़वा मोटकू, वो कहे से झगड़ हुआ है। ई? हाँ, हमका कहे कि भैया का कहा कि बेहनिया भर ले, अपने में लगा ले, ओकरे बाद दारू तो पियाओ। रुक, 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 रुक। अरे यार, एक बोरिया और बेहन कहाँ गए हमारे? ये हमका कहे लगे, हम तो लगवाई दी। ई साला ये कब बेचे जाता है, कहे बेच के का, पहले वो बेहन का यार, तू हमका फंसावत है। नहीं, तो हिन कहे, हमका का मालूम मोटू कहाँ बेहन उचरत गया, कहाँ नहीं। पहले बेहन। तो हाँ यार, बेहन कमरा पहले वो बेहन। हम नहीं जानी। अरे, छोड़ दे, हमार बेहन दे पहले, चले जहाँ से। अरे माई। हमार बेहन ला। बचाए ला भैया, बचाए। बचाए ला। पहले बेहन ला। बेहन ला, ऊपर नहीं। पहले बेहन हमार। बेहन ना है हमारे पास। हमारे एक बोरिया बेहन गायब कर दे। बताओ साला। इतनी मेहनत से उचारे, एक बोरिया पहले लेके आओ। फंस गए। बेहन हम ना लेके, उगा लेके आ। हाथ कपड़ा उतार के लेके जा। अरे ना दे भैया, इज्जत ही आए में। नहीं, बेहन दे तो कपड़ा दे। अरे यार, नहीं जा, जा भैया यार। कहूँ न जाबे, भाई मार दे माटी माटी। भैया, काहे कपड़ा लेबा यार, कपड़ा साफ हो गया बेहनिया। अब आई है। अच्छा, तो दे। उतार दे, उतार। अरे आए हैं हमसे पंगा ले। अरे यार। बनियनिया दरी चले। दूनो। उतारा नहीं रे, खाए के खाए। 500 का आजे खरीदे, गंधवाऊ दे, हाँ। बेहन चुरवा दे हमारे। बस ठीक है, जाइए अब। कहाँ जाबे? हाँ, यहाँ। अरे चोर, चोर को बेहन चुरवा दे। जी यार। पूरा कपड़ा उतार के जाया। चड्डिया तो रहा देबक नहीं वो। हाँ, चड्डी पहिरे राजा। या भैया। इतना महंगा धान लाके लगाए, वो अब जिंदगी में चोरी ना करा, ना कराओ केहू से। हाँ। देखा था कपड़ा का हाल है। और निकल रही है चुपचाप। जाते हैं, दे अंधेरा। जा, जा, निकल रही है। अरे चोर, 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 चोर।